सबका आँख समय समय पर खुलत है। गाय के आँख जन्म के तुरंत बाद, और बकरी के आँख जन्म के 2 घंटा बाद, और बिलार के आँख 6 घंटा बाद खुलत है। खाली हमरा आँख शादी के बाद खुला है। भगवान कसम, शादी के पहिले अगर जीवन के थोड़ा सा ट्रेलर देखे का मिल जात ना, तो हम सदिये न करतेन। देखो टेढ़ तो बोलो न नाई चली दुहत्थी। अरे समाज में हयू यार, तनी लहजे में बात कर, नहीं दुनिया काव कही। कुछु कहे, हम्मे सुनही के नाई है। तू चुप रहो यार। अरे आम ले लो आम, कहाँ मर गयो सब? जब बिकी तब लेबो नाई, बाद में कहबो अब की आम के पैदावारी कम रहा। आम खाए में मजा नाई आवा। रुपया लइ ले आओ, धई धई जाओ, झोरा भरी आम लइ ले जाओ। साला एक्को ग्राहकवे नहीं देखाई परत है, लागत है कौनो कमी है का? हमहू का लागत है कमी कुछ न कुछ जरूर है, लेकिन हमरे देखत में तो कौनो कमी नाई है। नंबर एक चौसा और दशहरी लाया हूँ बाजार से। कमी चौसा और दशहरी मा नाई, तोहरे सकल मा है, सकल मा। अरे यार, दाम दई के आम लिए क है तो हमरे सकल से कवन मतलब? मतलब खाली हम्मे नाई रहा और सबका है। यतना मनहूस सकल है कि एक्कौ ग्राहक नाई औते। केकर, तोहार? नाही, तोहार। कहाँ रह गयो रे कुल? अरे अब तो इज्जत दांव पा लागी है, चला औते कौनो। उहे कौनो आवत है। हे, ई तो कलुआ हुए। हम तो कही ढकेलुआ हुए। का भे बड़के बप्पा, बड़े उदास हो? उ तो सदिया के बादे से है। अरे नाही, आज कुछ ज्यादा हो। कल्लू यार, आम नाई बिकत है, यक्कौ ग्राहक नाई औते। बड़के बप्पा तू साइड हुओ, अब्बई देखो। अरे साइड तो ही, और कहाँ चला जाई, राजस्थान? तोहार बोलिए फारे खात है। रुक जाओ, हम बेचवाइत है, तू चुप रहो। चुप्पई तो ही जब से सदिया भा है। लियो आम, मद्दा है मद्दा, एक पे एक फ्री। पहिले लइ लेओ आम, बाद में करो काम। हे भैया हे, ई फ्री कौने बाती पा? अरे उधार लइके आए हन बाबू, घरहू क धन पैरा ना करो। एक तो वैसे मिटा मुसाफिर है तू, औरो मिटाए देबे हो का? ई बताओ बड़के बप्पा, आम कैसे बेचत हो? तौल के यार। अरे तो अमाओ के नाप के और भाप के बेचत है? तौलिन के सभे बेचत है। भाव बताओ भाव, जवन सभे बेचत है। अरे तू हमें दाम बताओ यार, सबके चक्कर में ना रहो। 30 रुपया किलो। तो एक पे एक फ्री कइ दियो और दाम 30 के बदले 60 कइ दियो। तो बात तो यक्के परा ना। अरे हमरे और तोहरे लिए यक्के है, लेकिन ग्राहक के लिए नाई। ग्राहक फ्री सुनिहैं, फाट परिहैं, हाथ गोड़ टूटे के नाई डेरइहैं। लियो आम मद्दा है, एक पे एक फ्री। लियो चौसा है, दशहरी है, लंगड़ा है। लंगड़ा तो नाई आए है बे। अरे तू चुप रहो यार, हम लंगड़ा आम के बात करीत है। तब तो ठीक है। हे कौनो आवत है यार, वाह रे कल्लू। 2 किलो आम दइ दियो तो। हाँ हाँ, तुरंतै लियो, तुरंतै। ई पाल लगाए के पकावा है कि डाँड़ी के पाका है? डाँड़ी के पाका हुए, डाँड़ी के। तो हम्मे पाल वाला चाहत रहा, रहै दियो भैया। बड़े ऐबी हुअत है ग्राहक हो, वह एक मिला और आवत है, टेंशन ना लियो। 4 किलो आम दइ दियो भैया। हाँ हाँ, पट्टा ही लियो। ई भैया डाँड़ी से पाका हुए कि पाल के? पाल के हुए। नाही भैया, तब रहै दियो, हम्मे जहर नाई खाए क है, हम्मे डाँड़ी के पाका चाही। धरे रहव आपन आम, केमिकल वाला आम बेचत हौ। का रे कलुआ, अकये वाले का बतायन हम कि डाँड़ी वाला हुए, तो उ नाई लिहिस, तो यही लिए हम इनका बतायन कि पाल वाला हुए, लेकिन इहो नाई लिहिस। तू चुप रह, तोहरे बेचे तो आम बिकाए भाई। लइ लो आम, लूट के माल छूट में, मद्दा है मद्दा। का हो भैया, आम कैसे है? आम जैसे रहत है वैसे है, बताओ केतना चाही? ई बताओ डाँड़ी वाला हुए कि पाल वाला? हमरे पास दूनो है, तुहका चाही कवन वाला? भैया 2 किलो दइ दियो चाहे जौने मह से। बड़का बप्पा, 2 किलो आम दियो, 120 रुपया लियो। कुछ कम ना होई भइया? बड़का बप्पा, 10 रुपया कम लइ लियो, दुइ तीन ठो वही में खराब आम धइ दियो। अरे नाही भइया, खराब काहे धरबो? तब सामान अच्छा चाही तो दाम अच्छा लागी। ठीक है, कौनो बात नाई है, आप दियो। लियो, हलो पकड़ो। अरे पन्नी मा दइ दियो भइया। अरे पन्नी बयन है भइया, पुलिस वाले पकड़ पइहैं तो लगिहैं मारे। ठीक है, यही कगजे वाले में दइ दियो। देखो बड़के बप्पा, यही मेर बिकात है सामान। हाँ यार, हम तो तोका बहुत हल्के मा लिहे रहेन। लंतरानी मारे लगबो तो तोहरे जोगे केउ हइये नाई। तुहू तो आइ जाओ भइया, थोरे के बचा है। अरे अबहीं तो ढेर के बचा है बे। ऐ तू चुप रहते हो यार, ई ग्राहक बोलावे के ट्रिक हुए कि जल्दी लइ लियो, नाई खतम होइ जाई। अच्छा, अच्छा। आम का भाव दिहौ भइया? 60 रुपया किलो। भय मर्दे लूटत हो, बड़ा महंगा दियत हो। अरे चाचा, अब आप वाली ना हुए तो बेकार है, आपके लिए है 300 रुपया पसेरी। ठीक है, तो दइ दियो एक पसेरी। हाँ ठीक है, बिल्कुल लियो, ई लियो भइया। वाह रे कल्लू, 60 रुपया किलो और 300 रुपया पसेरी, भाव तो उहे परा यार। तब और का यार, ई बेचे के ट्रिक हुए, उहो कल्लू के। भइया, 1 किलो आम दइ दियो तो। अरे चाचा, 5 किलो लेतेउ नाई? अरे नाही भइया, हमरे परिवार बहुत कम है न, 5 किलो ज्यादा है, खाई नाई पाइब। तो हम्मे बोलाइ लिहो। अच्छा, दइ दियो 5 किलो, लेकिन पेमेंट हम ऑनलाइन मारब। अरे ठीक है, कौनो बात नाई है, लेकिन ऑनलाइन वाला तो हमरे पास हइये नाई है बे। कौनो बात नाई है, हम अपने पर डराई लीत है, तुहका बाद मा दइ देबै। हाँ, उहो ठीक है। तू तो कहि दिहो ठीक है, लेकिन कलुआ के लीन पैसा, अब भवानी के लीन आँख कबो वापस नाई भवा है। अरे जाई दियो, कहूँ लइके भाग नाई जाई तोहार, बैठ के माछी मारत रहो, एतना कुल बेचवाई दीस तोहार। व्यवस्था तो बड़ा बढ़िया है आपके पास। आ जाओ, देर ना करो, थोरे के और बचा है। अरे भइया, नीक आम कैसे दिहो? 60 रुपया किलो। और खराब आम? खराब आम तू लइ लियो 30 रुपया किलो। 2 किलो दइ दियो। ई लियो 2 किलो, सभे नीक आम हेरत है, तू खराब। अब एक काम करो, ई खराब आम धइ दियो साइड मा, और नीक आम मही से दइ दियो 3 किलो। हे भइया, ई तो बड़ा खुराफाती है। अच्छा ठीक है भइया, ई लियो 3 किलो, 180 रुपया यहर करो। कलुआ यार, ई तो बड़ा खुराफाती रहा ससुरा। जनतेउ नाई बड़के बप्पा, हम्मे लागत है ई हमरेन के बीडौआ देखत है। चलो ठीक है, कौनो बात नाई है यार, अपने घर के मनई हुए जान लियो। और हमार वीडियो किए किए देखत हो, कमेंट कइके जरूर बताओ। हाँ तब काहे से आप लोग के कमेंट पढ़ के दिल गदगद होइ जात है। अब हाँ, वीडियो नीक लागत हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूलो। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद आप सबके।